कबाड़ 400 रुपया किलो, सुई से लेके फार तक, अल्टो से लेके थार तक, 400 रुपया किलो कबाड़। आइए, आइए, कबाड़ 400 रुपया किलो। आइए, आइए, गहना गुरिया, ट्रैक्टर, थ्रेसर, टाली, घर दुआर जौन होए सब 400 रुपया किलो। सुई से लेके फार तक, अल्टो से लेके कार तक। ए, कबाड़ 400 रुपया किलो, सुई से लेके फार तक, अल्टो से लेके थार तक, 400 रुपया किलो। हैं? 400 रुपया किलो कबाड़? अरे हदरे, अगर सही होइ तो बेच देई, कुछ पैसा निकले खर्चा बर्चा के। ई मोटकी कुछ देत नहीं। हाँ, आलू पियाज लेवे बरे भेजा था तो उन्होंने कहा था मरचा नहीं लिया, धनिया नहीं लिया। अरे ए, ए, मनई, ए, इधर आवा हो। का बा हो, बोला, का बा तोरे लगे? अच्छा ई बतावा, यही टूटा फूटा जौन बा, इलास्टिक प्लास्टिक, यही सब कबाड़ लेता है? हाँ, हाँ भइया, हाँ, सब लेई थी, लई आवा, का बा? कबाड़ का भाव? कबाड़ 400 रुपया किलो। आइए, आइए, कबाड़ 400 रुपया किलो, सुई से लेके फार तक, अल्टो से लेके थार तक। हैं? ई तो कहत बे यार सही है, हैं? 400 रुपया किलो। बहुत भंगार पड़ा, बहुत कबाड़ पड़ा बाटे घरवा में हमरे, हाँ? लई आई, दे दे बस, खर्चा बर्चा महीना, 2 महीना निकल जाए, हाँ? 4 किलो अगर कबाड़ देबे त केतना होइ जाई? 4 चौक 16, 1600 रुपया, 4 पंजे 20, 5 किलो सोधई करी, अउर 2000 रुपया गांठ देई, इसे कहत है मजा आ जाई। ए भइया, ए, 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 का बरबरात है यार आपस में, हाँ? अरे कबाड़ सबाड़ धरे हो तो लई आवा द्या, नहीं बगल हो यार, चली हम आगे। रुका, रुका, लई आवत ही। रुका, रुका, लई आवत ही हम। अरे रुका रहा भइया, हम आवत ही। जा जिन, बहुत कबाड़ बा। आवा, आवा, तू खुदे एक कबाड़ दिखाता है, हाँ? तोहई कल तौल के लाद दे बस। ले भइया, तौला। अरे एकर तौले का जरूरत बाटे? 5-5 रुपया मिले बस। अरे नहीं, नहीं, तौला। तौल के दे। भले तौल के, अगर तौलबे ना, तो ज्यादा पड़े। ठीक है, ठीक है, देखत ही। कहो ए, ई कौन तोहर तराजू आया? बटकरा उटकरा नहीं का बाट ओट, हाँ? ई ईंटा का टुकड़ा आधा रखे हा? ए भइया, ए, एक ईंट 1 किलो को होत है, त ई आधा है, आधा ईंटा आधा किलो का है। आ तोहार ई एक पाव चढ़त बाटे, समझे कि नाहीं? और कुछ होए भइया, फटाफट ले आओ, नहीं हम चली दूसरे दुआरे, समझे कि नाहीं? धंधा बा हमार तेज। रुका, रुका, लई आवत है, लई आवत है। लई आओ, लई आओ, तोहें बाद में पता चली। हाँ, हमका का मिला जात बाटे, सब कबाड़ भरे जाओ। हाँ, खाली गैस के सिलेंडर 200 रुपया का है, भरा उ 400 रुपया के, हाँ, और 3 किलो होई तो 300 रुपया तो मिल जाई। ला हो, ला। का भइया, पंखवा चलत ना है का? हाँ? अरे गैस भराए ला सिलेंडरवा में, सिलेंडरवा चले। हे सुना, तोहसे कबाड़ ले से मतलब है बस, समझा कि नहीं? फटाफट तौला है का, और ले आवत है। ले भइया, हमका का, हमका तो कबाड़ खरीदा इनके बा, हम कबाड़ी आदमी है ये। लई आवा, लई आवा, हमसे का। देख ले भइया, सोच समझ लेओ, बाद में नाही नुकुर मत करो, हाँ? झगड़ा झंझट मत करो, झिका झौरी मत करो, हाँ? हाँ, तौलाए के बाद हमरा यहाँ है, सोच लेओ। सोच लेन है, मिले तो है ये 400 रुपया किलो, हाँ? भइया, 1.5 किलो तोहर पंखा होइ गवा, हाँ, और 2.5 किलो तोहर गैस के सिलेंडर। अरे यार, अरे यार, तोहर तराजू बराबर नहीं बाटे, हाँ? ई बराबर नहीं बा, तू बराबर तौलत नहीं है, तोहार देसी तराजू है, देखा तो पसंग ही है, पूरा उठाओ, उठाओ। अरे, वो सिलेंडर 4 किलो का है। अरे यार, ए भइया, 1-2 रुपया हमहू ना पाउब तो दिन भर ठेला लइके का घामे घामे घूमब? आ कम से कम थोड़ा बहुत तो चाहबे करी, हाँ? चला, 3.5 किलो मान लेते हैं बस, और का? हाँ, कुल मिला के हमार कितना होइ गया? 8 किलो होइ गया। हाँ, कुछ और ले आई थी। ऐसा है, रुका, कुछ और ले आई थी। अरे यार, ई मनइया पगलाई गो बा का? निक निक सामान ले आवत बाटे, हमें का? हमें तो खाली खरीदे से मतलब है, और का? कहूँ भी बाद में बाझ न जाए यार कि हम इतना निक निक सामान दे दिया, हमका डूब दे, फंसा दे। वो हमरे पास जुगाड़ बा, लई आवे दे, लई आवे दे, आवे दे इनका। आज इन बर्बाद होई चाहत हैं। ले भइया, ले, ए, हमार ड्रम ले, ले। अरे भइया, इतना बवाल होइ गया, आ तोहरे घरे में ड्रम रहन तब तू सुरक्षित रहा। का कहे हो? अरे तोसे कबाड़ खराई के मतलब है और का, हाँ? एका तौला, तौला, फटाफट तौला। अरे इतना उतलहरी काहे करता है? कहूँ चोरी कइके लिया होता है का? तोका हम चोर नजर आवत ही, हाँ? होश में रहे, बस कबाड़ी के धंधा करो तो कबाड़ के खरीदारी करो बस, तीन पाँच मत करो, कबाड़ खरीदो और पैसा दो हमको फटाफट। ठीक है भइया, लई आओ। ए भइया, ई 6 किलो है, हाँ? और का? काटे कूटे में अब माटी गर्दा होई, तो कुल मिलाए के तोहार 12 किलो बनत बाटे, समझा? बस, बस, 12 किलो? हाँ, हाँ भइया, 12 किलो। है ला, ले अपन पैसा फटाफट। रुका, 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 अबे कुछ और ले आवत है। का यार, ई घर दुआरवा तौल ले का पगलाइ गवा बाटे? हमका का, हमका का, हमका खाली खरीदे से मतलब है और का। तीन पाँच के नहीं तो सब जुगाड़ बा। नवा मनई थोड़ी है, बहुत पुरान हम कबाड़ी है। इनका खुद हम कबाड़ के भाव बेच डाउब, बेचवाई डाउब, खरीद लेब, का जानत हैं। ले, ले, यहू तौला फटाफट। अरे भैया, एमे तौले का जरूरी बाटे? हाँ, एक कुर्सी 1 किलो, आधा किलो या पौना किलो को होत, तीन कुर्सी बा, तो हम ऐसा है, तीनों को 3 किलो मान लेते हैं बस। मान, मान भैया, मान। 400 रुपया के कुर्सी ले आए रहे हो, हाँ, इतना दिन व्यापारे, हाँ, फिर 400 रुपया मिलते ही बाटे, हाँ, तो हमार कवन है, खरीद के फिर ले आए लेबे, और का? ए भैया, ए, का बड़बड़ाता? बेचे बा कि नहीं बेचे बा? पहले ऐसा है, पुराना वाले का हला हिसाब ले ला, फिर जवन होए देखा जाए। हाँ, ले आओ, ले आओ, पैसा दे पहले। मिली, 12 किलो है, 400 रुपया किताब है, 12 चौक 48, हाँ, 5000 रुपया कुर्सी उर्सी मिलाए के एकदम मिलिन जाए, मजा आ जाए आज। हला ला, एका 50 पकड़ा। अरे, काहे 50? अरे यार, पकड़ा, देत ही। ले, एक और 50। हाँ, ई तो 100 भवा। अरे यार, रुका रहा, निकारत ही। हला ला, 20 होई। हैं? ई का कहता हो? 120 रुपया? ई कौन हिसाब है? अरे यार, 400 रुपया किलो के हिसाबे 12 किलो है, 12 चौक 48 है, कुर्सी मिलाए के 5,500-6,000 हजार बनत बाटे। हला ले एकर पैसा और हमार कबाड़ दा, समझे कि नहीं? तू कहे 400 रुपया किलो कबाड़, समझा कि नहीं? हमका चूतिया बनावत है सबेरे सबेरे, हाँ? बौराहा है, हम भांग खाए कि तू भांग खाया? भैया हो, वैसे हमरो हाल बा। 400 रुपया किलो कबाड़ बेची थी, 10 रुपया में खरीदी थी, समझा? हमारी नियम है। ये देखा, तोहारी ठेला ठेली यही सब ना मार के भूसा कइ देबा, तोहू के, समझा कि नहीं? चूतिया बनावत है तू लोग। चूतिया हम नहीं, तू है, जौन अच्छा अच्छा सामान दे दिया। अगर अब तोहका सामान चाही तो 400 रुपया किलो मिली। तू काहे? अरे भैया, हम 400 रुपया किलो कबाड़ बेची थी और 10 रुपया में खरीदी थी। अगर तोहका चाहे तो 400 रुपया में खरीदो। ए, तू अबे जानत नहीं है तू कहाँ खड़ा है? बनवारी के इलाका में खड़ा है, समझा? हमार नाम है बनवारी, हम है सब पे भारी। पहली बात, ई इलाका सिर्फ कुत्तन का होता, मनइयन के, जानवरन के नहीं, समझा कि नहीं? ए, आपन ई ना 120 रुपया ले रख्यो, हमार सामान देव चुपचाप, नहीं तो सोझ ना होई, समझा कि नहीं? बड़ी मार मारब। हम तो पहले कहा थे कि 400 रुपया किलो कबाड़ हम बेची थी, और लेक होए तो 400 रुपया किलो का भाव ले लो, और 10 रुपया हम खरीदी थे, समझा कि नहीं? ए, तीन पाँच मत करा, नहीं पटक के मारा, समझा कि नहीं? जाए तो देब ना। ए सुना, तीन पाँच मत करा। ए, तू हियाँ आवत हा मनई के बौराहा बनावे, चूतिया बनावे। रुक, अबहीं 112 फोन के बुलाई थी। अरे तू का बुलाउबा, हम खुदे बुलावत ही। तू का समझता? अबहीं हर्जन एक्ट लगाई देब ना, तो चला जाबा 4-5 साल के अंदर, समझा कि नहीं? हाँ, तू ही चक्की पिसबे। अरे बाप रे बाप, ये कहाँ फंसा दी? ए सुन, तोसे हम डेराइत नहीं, समझे कि नहीं? बुलाओ पुलिस। ए, अगर हमरे ठेला का हाथ लगा दे तो ठीक होई ना, समझा कि नहीं? गरीब दुखिया के, लाचार के सतावत है तू, हाँ, गुंडई दिखावत है। अब हम पुलिस के बुलाए देबे, आ समझे कि नहीं? आ सबसे जरूरी बात बताए तोहका, हर्जन एक्ट में फंसाए देब ना, तो चला जावा जेल, यो समझ ले, गरीब दुखिया के सतावे में। काहे के गरीब दुखिया बे? इतना लूटत हा, गरीब दुखिया है, हाँ? अरे, उ तो तोहरे नजर में है, कानून के नजर में नहीं, समझा कि नहीं? ई कबाड़ी उबाड़ी के धंधा कानून के नजर में सबसे खराब चीज है। तू का जानता है भाई? 112 नंबर फोन के बुलाए दिया ना, तो तोहरे ऐसे खाल उधरवा देब, खाल, यो समझ ले। आ घरवा पर बुलडोजर अलग से चढ़ाई देब भाई। और पैसा पड़ा, ले लियो, कुर्सी देखो देव, और नहीं तो लेके जाओ अपन कुर्सी ले। हाँ, तो हम देख ले भाई। अबे तोहका देखात नाहीं बा का? रतौनी होत बा कि दिनौरी होत बा कि आन्हर होइ गया है कि मोतियाबिंद होइ गई बा? देखत नाहीं है? देख ले जी भर के देख ले, फिर देखे के ना मिले। आगे से हट जा, नहीं चढ़ाई देब, इहो समझ ले। आज तो मिल गया कबाड़, आज मजा आइ गया। चल भैया, भैया, एक घंटा में सोल होइ गया, 2 दिन का कमाई। अब चली सब घरे एकदम रख दे और चली नेवते में। आजकल नेवता तरपरान में जम के नेवता खावा जाए, 2-3 दिन छुट्टी। तोहका तो ससुरा हम देख लेबै, मिलबा तो कबहू अकेले तब हम तोरब। चुतिया बनाए बनाए के ठगत हा सब केहू, हाँ? ले शीशे, शीशी, बोतल, टीना, कबाड़, ट्रैक्टर, ट्राली, थ्रेसर, सामान, ले 400 रुपया किलो। हाँ भैया, आपके गली में, आपके मोहल्ले में, आपके शहर में 400 रुपया किलो कबाड़, सुई से लेके फार तक, अल्टो से लेके थार तक। हमार जीव ना मानी जब तोहका जम के मारब मार तक। अरे बाप रे बाप, लइ गया, लूट लइ गया साला। हाँ, अबे मोटकी आई तो का जवाब देबे कि घरवा के सारा सामान लुटाई दिया और साला 400 रुपया किलो कहे। हाँ, गलती हमारा ही है भैया, हम सुने नहीं। और वो सार कायदे से बताए नहीं, लपेटे में बताए थे ऐसा कि हम फंस गए ऐसा। और गाँव वाले केहू जनही तो बहुत थू थू करिहीं, केहू पता ना चले तब भैया बहुत बढ़िया बाटे। अकलुआ जान जाए तो जिंदगी भर हम कह के सब खो सार न जाने पावे। अरे हजरे, आइ गई। कहूँ पूछे ना कि वो नीला ड्रमवा और डब्बवा उब्बवा के अपने घरे के तरह नहीं। अगर बताए दिया भैया, खाना दाना ना मिली, बस भाग चली है, कुर्सी उर्सी वाले भाग चली फटाफट।